बोल कुछ। का बोली? अंड बंड। तू कदा बोल कुछ, हम कदे अंड बंड। बोल। अंड बंड। बोल। तू कदा बोल कुछ भौजी। नैहर में का भयल, बोल कुछ, भैया के शादी में करे। अच्छा, नैहर में का भयल भौजी? अंड बंड। कैसन चलुए करे हैं? कैसे? कैसे अंड बंड वाला? हाँ? अंड बंड कैसे वाला? ऐसे भयल। अरे, अंड बंड भला ना, कैसे भरतन? तो वैसे तो बतावत है। अरे, राती के बोल, दिने में बता, अम्मा बता। दिने वाली बात बतात ही, राती के तो सुतला ना। तब वो का? राती के सब सुतला। हाँ। वो तो जानत ही, रतिया के अंड बंड होला ना। बता। और जो? एम्मा बता, एम्मा। नहीं, हमरे ना आवत बता। कैसे तू हो? का करत रहा रतिया के? रतिया अंड बंड करत रहा। तब गोड़वा मुड़ गया है। तब का जब अंड बंड करबा तो गोड़वा मुड़ जाबे करी। ई का होला? हाँ? तुम्हें ना पता? नहीं। इनके ना पता। बताइए। हैं? अंड बंड। अरे यार, ये मार लेके। ना। अंड बंड। कहो, तोर चड्ढिया कैसे इतना छोट होइ गया? हम ना रहे, नैहरे चल गए रहे, केहू के देत ना रहा का? वो किधर पता? हैं? तेरे भैया के। हमरे भैया के में हथवा न जाई। कुल चल जाई, बस तू न जाबू। बस यहाँ, यहाँ। नहीं रहेगा। अरे, ते का का बोला तन्ने? वो एम्मा बता, का का बोला? ओम्मे काहे बताई? एम्मा बता, सब जान जाई ना, का का होला, वो सब करी। क्या? बोल। नहीं, रहा दे। बता, एम्मा बता। का बताई? एम्मा। का? अंड बंड। ये बात, मार दो चटू हट जा। बता, अंड बंड, एम्मा बोल। बता, सब जान जाई अंड बंड। पागल, बोल। गजर गजर खात है अंड बंड, या ऐसे ही अंड बंड होला। खाबा सिताए जाबा, ये कही जाला। सिता ना जा। बोल, बोल, अब बोल। अरे बकलोला है का, हटा। अरे, तहें का लिए ना? अरे मुड़ हटा। हाँ। बकचोदाई हमसे जिन देखा है। के बकचोदाई देखावत? तू देखावत, तू ऐसे ही चीज मारत, तू देखावत ना, हम तो खड़ा है मोबाइल लेके। बोला, राती का का होला? ऐसे। अच्छा, अच्छा, कढ़ाई गरम होला तो का डाल जाला? तेल। तेल। अब भौजी गरम होले तो का डाल जाला? हट। दोस्तों, कुछ ना, कुछ ना। हमके कढ़ाई गरम होला तो का डाला? हाँ, तेल। तेल। जब भौजी गरम होले तो का डाला? बर्फ के पानी। बर्फ के पानी ना, हैं? बड़का पानी। मेरी भाभी चली गई कॉमेडी बनाते बनाते। बाय बाय, फिर कल मिलेंगे भाभी के साथ, और भाभी के साथ कॉमेडी बनाते हुए मिलेंगे दोस्तों। चलता हूँ दोस्तों, बाय बाय। और लाइक और सब्सक्राइब जरूर, कमेंट जरूर करना दोस्तों, अच्छा लगा तो। बाय बाय दोस्तों।